बाबू, जाते कमाए। अरे बेटवा, कमाए तो चाहबे करी, जा कमा खा, तो हम कहबे कहत रहे नान्हे से बेटवा। ठीक है बाबू, जाते हैं। अरे जा बेटवा, ठिकाने से कमाया खाया, ओकरी बाद जौन आ दारू गांजा बिल्कुले न पिया, ज्यादा लखायरा के साथ न धरे। हाँ, अब बस 100 कमाया, हाँ, तो 200 भेजे के जुगाड़ किया। ठीक है बाबू, जाई। हाँ, हाँ, जा बेटवा, ओकरी बाद 4 लाख कर्जा है, ओका जल्दी भरे के बा। हाँ, जितना मया ना बाप महतारी के मया, उतना मया आवे तो रह न पउब्या। बाबू, तो मया ना आए। तब के का मया था? पड़ोसनिया के ज्यादा मया आए। जा ससुर नहीं के। जा सारे। बाबू कहते न जाए। तू जा भाग सारे। ससुर के नाती नहीं के। माई, जाते हैं। कहाँ जाता है बेटवा? जाते कमाए। कमाए जाता है? हाँ माई, तो बहुत मया लागे माई। मया होया जी। नहीं, आज के जौन जमाना बाटे कि पहले रान चल जात रहन, अब चले ओले ना, तोरे नानी के कमाए खियाए। हाँ माई। हाँ, जा कमाए ले, हाँ, और अच्छे से रहा। ओकर पैसवा दे दी। माई, तो बहुत मया लागे माई। ले ला, 2 रुपया, ठंडा पी ले, हाँ। 2 रुपया में कौन ठंडा है माई? अरे, इतने में हमरे सबके जमाना में ढेर आवत रहन है। हाँ, जा निक के रहा। और पैसा जितना हो सके उतना बचाया। बाबू से मिला है कि नहीं? हाँ, बाबू से मिले। हाँ, तो ठीक है, जा, अच्छे से रहा। भाग्या जी। हाँ, जा। माई, जौन बगलिए भौजी हैं, पूछिए, बता दो, गवा रजवा। ठीक है, जा, उनसे का मतलब है? कुछ नहीं, बस ऐसे का। ठीक है, जाती है। हाँ, जा। ठीक है। का जाई परदेस, समझ नहीं आवता, पड़ोसनिया हमरे बिना कैसे रहे, ओका छोड़ के जाते ही। हमरे बाबू है तो समझबे नहीं करते, दिल तो हमारा धुकुर धुकुर करत है। का करी भगवान। चलते बाबू कह दे, बाबू आज ट्रेनिये रद्द होइ गई। बाबू हमरे समझ जाइए, उनका का पता है। चलो, चलते हैं बाबू लगे। बाबू। का रे, फिर लौट गए? बाबू, काहे बिगड़ा था, पहले बतिया ना सुनबे। का भा ससुर, अबे जाता है एक घंटा भा। बाबू, ट्रेनिये छूट गए। कैसे छूट गए ससुर, कौन ट्रेनिया छूट गए? पद्मावत दिल्ली जाता है, पद्मावत को टाइमिंग नहीं भाई बा। बाबू, जौन टिकटवा निकाला थी ना, हाँ। उनसे पूछे है, तो कहा ट्रेन प्रतापगढ़ से आवत रही, ई चिलबिला ला पंचर होइ गए, तो रद्द कर दिए। अरे कस तो सारे हम टीप ते लागे ना, अबे तक तो लोहे चक्का रहत रहन। बाबू, सरकार दूसर ये हमका लागत बदल दे, ये पंचर हो गया बाबू, समझा करा। बेवकूफ तो ना बनावत है? बाबू, हम तोका काहे बेवकूफ बनाऊ? जानता हमार आदत ना, हम बेवकूफ आदमी बेवकूफ ना बनाऊ। बाबू, बाबू। हम पता करत ही सारे, जौन पहुँचावे गए रहन, उहो आए घरे? हाँ बाबू, नहु लौट आए। पोल खुल जाए लागे। हेलो, कबे लौटे, पद्मावत ना आया का अबे? है, नहीं, रात जात रहन, जौन लौट गया इनके। हाँ? का भा? कहा तोहार ट्रेनिये पंचर हुई, कब से हमें टीप टाप दे लागे। हैं? ये दबा ना के? ए, अब हैं ससुर के बताई। का बा बाबू? उ तो कहत बा यही घर है, नरवा में बैठा रहे न, जौना चला। बाबू झूठ बोलत है। अच्छा, पैसवा ला, 500 रुपया दे। बाबू, भूख लाग रही, खा जाए। ठाकुर न के। का बा बाबू? अबकी सारे लौट के आया, गंजा में कुबरिया डाल दे तोरे। ठीक है ना। बता दे कहीं अबकी सारे बहाना के हाथ टायर पंचर होई कि का पंचर होई। अब कबो ना आउब अब तोरे खियाँ। अच्छा, कौन है? हे भगवान, ट्रेनियन ना आवत तबो ससुरी कहीं का। हे भगवान, रद्द होइ जाए यार। अरे यार, लागत है गड़ियो आएगी ससुरी। अब कौन बहाना करी, समझिन नहीं आवत है का करी का नहीं। हे भगवान, कुछ करा। का हो, कहाँ? अरे भैया, जाते हैं दिल्ली यार। अरे यार, छूट गया गाड़ी यार भैया। तू कहाँ जात रहा यार? अरे यार भैया, तू का कइ डाया यार आज? बतावा तो है यार। अरे यार, हमार बाबू हमका गिराए गिराए के मरी। अरे पहले बैठा यार, अपना का, चल। हमरे बाबू के जनता ना गदहा के मार मारा थी। तू है चूतिया, अबे नई नई बियाह शादी के है, ओकरी बाद अब इतना जल्दी परदेस हो जात है। अरे यार भैया, 4 लाख रुपया कर्जा बाटे। तो कर्जा है तो मेहरारुए के कर्जा, उ दूसरे घरे के लाए है, ओका के देखे? बाबू कहेन, "तू जाब कमाए, हम देखब।" अरे भाई, वह निहार जिन करा, मजा कर रही बूढ़ऊ, पतोहिया फसाई के। हाँ यार, सही कहा था। गाना सुने है ना? सुने ही यार। बस, वो तो बुढ़वा है ना ससुर, जो ना बज्जर छिनरा बाबू। हाँ। हाँ। यार, सही कहा था, आजकल केहू के विश्वास नहीं केहू करे। विश्वास करे लायक ना है, अबे नई नई मेहरारू है, मैं जात मेहरारू लेके जा। कहिया ज्यादा परेशान करे ना, कहिया हम मेहरारू लेके जा। लाइन ना जाते, कहीं जा ससुर कमाए। हाँ, बस वो नई नई मेहरारू चक्कर में है तोरी। हाँ। हाँ। तब यार भाई, का करी? कुछ न करे, बस अब कह जाए जो ना बाबू ट्रेन छूट गए। हाँ। ओकरी बाद ना बैठ पे, बाद में जा, फिर कह जाए जो ना बाद में लाना बाड़ा बताए दे, हाँ। हम अकेल न जा, मेहरारू लेके जा वापस। जौन बहाना बताओ कि मारा ना जाए भाई, बहुत मार मारा ना जाबे यार, ओकरी बाद जौन ला पैसे वैसे लेहन हो गया। हाँ, पैसा लेहन है। हाँ, तो लावा ठंडा बियर पिया जाए यार, बहुत दिन बाद देखाने है। उ तो हम उतरत रहे, हम लौटा ही हुआँ लखनऊ से। अच्छा। तो मिल गया यार, इतना दिन बाद देखाना, ओकरी बाद चलो जाता है। लावा फिर कुछ खिया, खाए पी के चला जाए, चलता घर ही ना, का करे का। तो बाबू पैसो कुछ नहीं है तो? पैसवा कही जा जौना तो गिर गया। अरे बहाना तो का यार, हमसे पूछा करा ई सब बहाना। हाँ। हाँ, लावा कुछ खावा पिया जाए। जा यार, लावा फिर यार। हाँ, का कॉल है? अरे जा, जौन मन कहा ले ले, बाबू ये 500 रुपये दे हैं, यहाँ भूख हमरो लागी है। हाँ यार, खाए पी हम यार, काल निकरा ही जौना था, कुछ काम से जा रहे लखनऊ। जा फिर लाओ, हम बैठा हाँ, ठीक है। इतनी देर आइ गए भाई। हाँ, ले भाई, ला गए यही पर। अरे भाई, तू सब पैसो खर्चा कर दिया का? हाँ, 160 रुपया की बियर हुआ। हाँ। 50 की या, हाँ। कुरकुरे या 450 रुपया का। हाँ। सब आ। हाँ। अरे भाई, तो काहे ओकर 50 बचाए ले है? तो अब 50 मान ला केरौना लागे भाई, अब चल का पैदल चल का लेखा। चला ठीक है, खाते हैं। ले खाए पी ले, अब पेटे में चारा रहे तो बहुत जने जौन उतारी है, ले। ले। हाँ, अब पेट में तनिक चारा गा है। खा पी ले आराम से, घामे में आराम से मजे मजे। 50 रुपये तो टेम्पल भाड़ा भी ना बचाए, नहीं हो लई। हमें को मिठाइया ना बची है ना। अब चुप गए, का करबे, सब बैठे फेंक दे। नहीं हुआ बाबू, देखिए तो बिगड़िए कहीं सा। सब इठे बहावा, बहा दे। चली? अब चलिए। चला भाई। का भरे लौटिया तो? बाबू, पैसो हेराइ गे, टिकटो हेराइ गे, ट्रेनिया हेराइ गे। आवा, ससुर तुहू हेरवाए। नहीं बाबू, नहीं बाबू। बचावा, ए, बचावा, बचावा, बचावा। हमको मार दे, हमको। ए भैया, ए भैया। अरे बाबू, का बाबू? अरे बाबू, लाग का? अरे, अरे बाबू, लाग। अरे बता रे, बता रे, बता रे। आ बाबू, बाबा। आ ना। No, no. सारे, सारे हैरान कर दिए। हाँ बाबू।